अच्छा मैडम जी, एक चीज पूछी, बताबू का? हाँ, बताओ। ई बतावा, 24 घंटा रतिया दिना ड्यूटिया करत हो, इतना कैसे लवलीन लौंडवा पैदा कइ देहू दिलवा? कौन बुरा ना मानू, मतलब ईमानदारी से पूछत है, जौन चीज पूछे का हम साफ साफ पूछत है। और सकलिया लगबो नहीं करत है, हमका लगता है उनका अट्टा जौन पहले रहे नहीं, रिटायर होइ गए हैं। फालतू ना बात करा करा, ठीक है? ड्यूटी है, ड्यूटी करा। हवलदार, क्या यही ड्यूटी पे यही पूछना है तुम्हें? अरे अब इनके बस का ये नहीं है, हम हो सकत के जान। हाँ। चला छोड़ा बात का, ठीक है। कैसे बात का छोड़ा भाई, लड़किया हमारे दूसरे कैसे होइ जाए? अरे तोहरे साथे हम बतावा, जब हम ड्यूटी करता है, लड़किया आजकल जेके परछाई पावत है, उही के होइ जात है, ठीक है? तो परछाई हमार रहत, तोहरे ऊपर हमार रहत, तोहरे साथे हम रहत, परछाई हमार परे ना सर। देखी तो, तुम लोग। हाँ, हाँ, देख ले नहीं, पता है। के लड़का है तू? देखे के समय मिले कि ना? मंगल। देखा, मंगल हवलदार के, देख ले, मंगल हवलदार के, देख, अब अपने मुँहे कहता है। काम धीरे धीरे शुरू करो रे राजा। हाँ, सजावन। सजावन हो। ए, सजावन। हो जा। टंकी सेके टंकी गरमात है, तू जोटे घाम सेके तोहार खोपड़ी गरमान जा। अघाय जाबे, अघाय। का अघाय जइहैं? लियाइ जा, ठीक है। मगर तै अगर आज बाद ओकरे लगे फोन करे और गया लिया आवे, तो फिर ठीक नाहीं ना। हाँ, हम अपना घरे मरी ना आए। नहीं तो अगर तू आज बाद फोन किया हुआ, फिर ठीक ना पड़ेगा, जान ले, और घर से निकल जाए के बात होगा। ले। ए, यहमा केतना नोनवा भर देहे बाई, हम का बताई, एका इहे मन कहत बाई, ये खाए के मन नाही कहत। अरे, का बा? ई खाना बनाए है, जहर बनाए के धरे बाटू तू। का भा? बहाय दू तू खनवा? एमा केतना नोन भरे है? केतना नोन भरे? उहे खाना जौन आटे भैया हरे खा लेहन, ना नोन भरा है तो। ले, ले, ले जा, भर ले, ले, ले जा, भर ले आखिर। मनिक बनाए बाटू ता? तू कहे छठिया बुढ़ाई दाएं, समझू कि नाय? उहे खाना सुनील भैया खाए, हरकेश बाबू हरे नहीं। कौन है ना, हम दलत भगवती गाड़ी सब पेल के बहाय दइहे जौन पाई हम खाए। उनका कुछ समझ में थोड़ा बाय नोन तेल। हमका लागत है तोहरे नोने कौनो बीमारी होइ गया है, नोन तेज वाला। बीमारी आता करेजा होइ गया बात है। करेजा होइ गया बात है। हाँ, बीमारी होइ गया बात है। हमें बीमार यही होइ गई, अबे तक नहीं बीमार यही रहे, बड़े बड़े खात रहे, अपने मन का है, बड़े आए हैं जहर बड़े खिया। तू सब दिन अपने हाथे पोए खाए, अपने मन का तू का घोल हाथ है, हमका पता बात है। तो इतना नोनवा भाट के नहीं दई जाता, जैसे तू बनाए बाटू। अगर नोनवा ज्यादा होता, भैया हरे बाबू हरे ना कहतेन। भैया भौजी कह दिन के दले रहो, पेल के बहाय देंगे, जौन पाइहे नीक बेकार सब। रोटी ना टूटत बिया, दाल में धउआ भर नोन भरे है, इहे सीखे बाटू। खाना का अनादर ना करे के चाहिए अन्न देवता का। जिस तरह तू बहाए बाटू, बुढ़ाए गया है ना, बुढ़ाए दे तू छठियाए के बाटू। हियां चलिन जाऊ संधे बस, अब हमरा मोहे लागू जिन। चलिन जाबे करबे, देखा तोको देखाई जा तू। हाँ, तू हाँ, अब जा, बनबू तबे खाबू। ऐसे नोन तेल जहर मार दे भाई, खिया दे। अब पाँव ही रहा, हम ना खाब तोहार खाना। एका जान लो तू, आज हमारे यहाँ तो जो आजीवन कई देहे बाटू तू। जैसे बने जात खाना, जैसे बनाए बाटू तू। अब कौनो गोड़े बाटे, कच्ची खुर के बिने हैं? हम इन गोड़े नहीं, इनका कहीं बिन ले आए, ना बिनिन। इनका बिगड़ा, हम ना जानित। करे का नहीं गोड़े, कौन बताई? अम्मा ये कहन चला खेल लिए, हम कहे चला खेल लिए। हम कहाँ गए? एक चोखर हम बिना नहीं, एक चोखर आए हैं, दिन भर मार, दिन भर मार, भाग जा, भाग जा, मुँह आया, दिन लौट, लौट। निकल जा घर तू जाने, जा ही लगता। हम लौट के आया, दिन एक कदम तोड़ दे हाथ गोड़। जाइए तू आवत, हम चली। चलो ठीक है, भैया आवत है। हाँ, जल्दी आवा। हाँ, रखा। हाँ, तेरे, तो चलबे नानी खियन ना? चलबे? चल तैयार हो, तैयार रखना जी। जैसे परे वैसे झेला। हाँ, ये सब। हैं? इस तरह समझाई जात है ना कि परे वैसे झेला, शादी बियाह भवा, एक दिन बरे ना भवा। जा तू चला जा, हमके जा। अरे तो रोवत काहे यहाँ? देखाई कब आया बे? अब जैसे हो, आपे बनवा खियावा। अब जान थोड़ा, जैसे शरीर परे वैसे झेले। कितना झेली? हमेशा लगाए रहा दी। अरे अब हाँ, हम कहा थे बताओ, इतना समझाओ तो हम का एक दिन माई जी हैं मेरे पहले हाँ, बताओ। अब का दिन और ओकरे बाद सब तोहरा आटे। हाँ, मनई मर गई, मार आया, मनई मर जाए ना। बस ये अपन निगुरा जैसे छिकरबे कहा, कर दू तू। वैसे न करा। जवन तोहार सहूर हाँ। बाटे। जा बाबू, तू चला जा, ना मूड ना खराब करा तो तू। जाता है। हाँ, तू सब बियाह कर दे ना, जना जोना आटे एकदम छोड़ दे, हाँ, छू। अरे अब छोड़ दे, इनका एक चीज समझा दे, अपन जैसे हो, लड़ झगड़ के जैसे हो, अपन रहा बस। अपन रहा। हाँ। सीरियस बात क्या है? ठीक है, लड़ झगड़ के रहा कहा था ना? लड़ झगड़ के रहा कहा था ना? अरे कुछ बतियो, जौन कहे ओका माने के चाही। हैं, थोर के तुहूँ समझाबू, मनबू बतिया त ना बिगड़िहैं। जा, चला जा, ठीक है, जा, तू जा। हाँ, अरे, हम सबे तो रहत ही, जैसे वैसे तुहूँ रहा। हाँ। तू रहा। सबसे पहले हमरे बाबू झेलेन, ओकरे बाद हम झेलत हई, तू तो बाद में आके झेलत गया, हमरे ना समझ में आवत है। हमके तुम्हारी भी गलती है, उसकी बहन आई है तुम्हारे यहाँ, गलती नहीं है तुम्हारी? अरे तो उनके बहन लाई मैडम जी, मार मुर के बात ना दे। तुम्हारी बहन इसके यहाँ जाएगी तो तू आरती उतारेगा, छोड़ देगा? काट जाओ बेके। इधर, शांत। कानून जो तुम्हारे सामने ऐसे बोल रहा है। गोली ले चलावे जाना था बंदूक? हो। हाँ, फायर करा। मार दे गोली। फायर करा। केमू फायर करबे? अरे हमका ना मारा। किस गाड़ी से गए थे? के? गाड़ी कौन सा गया? माल गाड़ी से गए। साले माल गाड़ी से माल भगा के ले जाएगा? साहेब, अब का करे? मारूंगा साले। बतिया पहले माँ समझा, असल गाड़िए ना आवत। टिकट उकट कौनो तो रहन ना है। साहेब, आओ जल्दी। हाँ, चला, चलो। अरे, इहो बैठा। आओ, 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 चल, चल, बंदूक ले, बंदूक ले, बंदूक ले, जल्दी फट से, चल, चल, चल। बस अंघा ऐसे इहो लादे रहा। चला, और आगे चला। अब है वो तो कहाँ छोड़ के जाई? साहेब, आगे चला। चला, चला, बैठा, बैठा, बैठा। बस बैठा, बैठा साहेब तू। हाँ, बैठे। अरे दैया रे। हटा, हटा, ले तो हटा। अरे गाड़ी या की का बताई? कहे का बदलवा दिया? का बताई गाड़ी? हमरे साथ साथ गाड़ियो ठंडाई गया, हम तो ठंडा नहीं। जाबे करे। ठंडाई गया एकदम। हाँ। अरे हवलदार, कौन गाड़ी चलावत है? जय भल्लार देव। ये घर आए इनके। बुलाओ, बुलाओ। अब हम कैसे बोलाई, बोलावा? बुलाइए। अरे कोई है घर में? बाबू, पुलिस। कहाँ भागे, कहाँ, कहाँ? तो का करी अब? अब जला, जब बाय यहाँ तो भाग के कहाँ जाबे भाई, भागत न पउबे। का करी फिर, चली हुआँ? हाँ, चला। और का करबे? जैसे कहे आओ से चला, जवाब दे। चला। नाम बताओ, नाम बताओ अपना, नाम बताओ। लिखा मंगल कुर्मी। मंगल कुर्मी हो गया। और इसका क्या नाम है? असली हो? कुसुम वर्मा। कुसुम वर्मा हो गया। बताओ, बच्चे? अरे हो गया, हो। बच्चे हो दिए हैं। तो कितने दिन मामला था? मामला बताओ, कितने दिन से चल रहा था? मामला हो गया 5-6 महीने। 5-6 महीना? मतलब का? 3 महीना का इंतजार है और? 32 तारीख के सवेरे इनके किया करे वो, 2 तारीख का, 30 के बाद 2 आओ, 2 तारीख के सवेरे करे है, 9 बजे के बाद लेके भागे है। 9 बजे, मतलब 9 बज के 2 मिनट। 2 मिनट। हाँ, 2 मिनट लेके भागे। अच्छा, उहे हमका निकल के रहे, लाइक गाड़ी चला के रहे तो उहे पे अपन साथ ले। किस गाड़ी से गए थे? के? गाड़ी कौन सा गया? माल गाड़ी से गए। साले माल गाड़ी से माल भगा के ले जाएगा? साहेब, अब का करे? मारूंगा साले। बतिया पहले माँ समझा, असल गाड़िए ना आवत। टिकट उकट कौनो तो रहन ना, वहाँ से भागे के रहन, माल गाड़ी खड़ी भई जगह सर के ले चला गए। हो गया, और बताओ, किस रास्ते से गए थे? पक्का था, कच्चा था? नहीं। अरे साहेब, पक्का कच्चा। अरे हो गया, रिपोर्ट है, लिखा जाता है सब, वहाँ पे दर्शाना पड़ता है जो साहेब आएंगे वहाँ से, अधिकारी। तुम्हें क्या पता? ऐसे नहीं पता हो। लिखाने में लिखा दोगे। ऐसे झेलना तो हमको पड़ेगा ना कुछ, अगर कल को होता, पूरा डिटेल लिखा जाता है, पूरा ए टू जेड। ऐसे हम तो कहीं छेड़ा घुसरा होई के कहे गड़िया। हाँ, ठीक है, चलो, छेड़ा की घुसर पक्का था? हाँ, रेलवे लाइन का वही। चलो, पक्का था। चप्पल कौन सा पहना था? चप्पल बोल, चप्पल बोल। चप्पल तो वो हवाई रहन। हवाई, हवाई चप्पल। हाँ। तुम्हारा कौन था? सैंडल था, कौन था? लखानी रहन। मैं जूता रहन। जूता रहा। जूता था। हाँ। चलो, हो गया, ठीक है। बाबू, अम्मी, जाए दे जौन अटे, हम सब नहाए के दर्शन करके देख के मेलवा चला आई। तू बस। ना आवत ताई हम ना फूंक दी माचिस घर दुआर त कहे तू। एका तू जान ही लेहा। ए ना। रहे ना देबे, एक मड़ही ना रहे देबे, एक घर ना रहे देबे। ए ना। अगर अपने मन से कहे तो। ना। ले भाड़ में जा, हम ना जाब कतो। ना। जब कतो जाए लागे तब नौटंकी करे रही है, मैं सुनीलवा कहते, हमका हियाँ जाए, घूमे जाए के तो ओका तुरंते भेज दइहैं। अब हमरे बिना तारू रहा थी बस तोहरे माई। पकड़ाउबो के बस हमू हमू करतिया। चली आवा, नहीं ठिकाए ना भाई, जान ले। देख पाया है भाई गई। माई आवत यहाँ, उन्हें से बात करा, वह दू जने निकल आवत हा, उनसे नहीं एक कुदा कहा, बताओ चला, हम ढोब वोब ना। रह जा, बताई इनका दू जनी के, रुका त बताई, उतराई दिया तब इनका तनु दुरुस्त करी अब। आ तोहरे ज्यादा गर्मी चढ़ी बा। के था का? आज ठंडिया में तोका कुछ समझ में आवत है का, हवाई पहिर के जात क्या है? अरे भैया, जब गिर गिर पड़ता है चिल्लाए के, त का करी? यह साल से उठल ली नहीं, चला ऐसे रस्तों में चलत चलत पहिन ले बाय। चला ठीक है। चला। कहाँ, कहाँ, कहाँ आई? बाबू जाते ही, ससुरारी जाते ही। अपने अम्मी से पूछे, हाँ? का कहत है? ससुरारी जात है कि कुंभ के मेला देखै? अरे तब उहीं तो जाबे। हाँ बाबू, हुआँ बोलाए हैं प्रतापगढ़ में, बताओ तो। अपने अम्मी से पूछत गा, हाँ, कैसे? बाबू, हियाँ वाली अम्मी से ना पूछे, हुआँ वाली से पूछे। हाँ, उन्हें तोहका पैदा किहे हैं। अच्छा, चलो ठीक है, पूछ लेते हैं अम्मी से बस। हाँ, जा पूछ के आवा। पूछ लो। जा तई पूछ ले। ससुरे? हाँ अम्मी। कहाँ तैयार के भाई? जाते कुंभ मेला देखे अम्मी। पूछे पाऊ एको आखर? तो पूछा ही तो आवत है तोहे लगा। अरे। का पूछत है? अरे। तो पहुँच गया हो तो तब पूछ तू। अरे हम जब देखा तब बनरी लेके नचौते रही है हमेशा उहै। गंगा नहाई, एलवन ताकि। बहुत तुहूँ का बाबू, अन्न दीदी वाला बउआल पाल रहा जानता है? हाँ? कहत ही? हाँ। दीदी का, का दिन अन्नपहिन बउआल पाल रहा। बउआल का जात अबे तालुक हम पहुँच गए होई, बतावा ता स्टेशन पे। लियाए चला, उनहु आपे गंगा नहाए लेइहैं और जान थोड़ा यहीं घूमो टहल लेइहैं। यहीं भी ना तू झंझट करत है। ई बटुइया के थबरे ले हा। बाबू, असल बात में ना, कोई में रखा रहन, सब कहते अम्मा रखे रहन। हाँ। तो ये बटुइया पाए। दुधवा वाली या का? दुधवे वाली या, जौने हम दुधवे रखा हुए खाली पाए, हम कहीं उठाए चली, का करी, देर होत क्या है, चला, जल्दी भले चला। एका ले चला हुआ, कम से कम बनवाए खाए में तो जान थोड़ा काम दे। हाँ, और चला। चला जान थोड़ा हर हर गंगे, हर हर गंगे। बेर में बेर करे यहाँ, भाई गाड़ी छूट जाए, पता ना है, न चाहे उन्हों सब एक बुलाए लेन बिना मतलब का। यही में का आदमी का बहुत नाचत है काहे का? नाचत का वही, जब जाए पाई तो। जय राम या। कहाँ से लाया है बटुइया चटुइया के थपरे ले जाता है? हुआ कथन बनाए खाए। अच्छा, हाँ, व्यवस्था हम आऊ ये भरे है गत के। गत के भरे, हाँ। हाँ, 10-15 दिन भरे फुर्सत बाल। बोला जो हम 15 दिन भरे जात हुआ, हुआ स्टेशन पर हुआ। चला, देर होती है, बहुत के सतुआ। देर तो होती है, लेकिन बाबू, अब बाबू यहाँ क्या सब? और जानता है? इतना दिन से जात हुआ, सब बाबू। कहे, ओकरे बावजूदो जान सा ब्याधा लाग। अरे तो हमरे मालिक हाँ, कम से कम हम जानी बाबू पूछे हो, हमरे बाबू से नहीं पूछ पाए, हाँ? हमने दर्शन में का पूछे बा? ए बाबू। ए यार, वह फालतू बात करत हैं। हाँ। आज के बाद इनहु कबो कौनो चीज के पूछा जिन। अब, हाँ। और ओकरे बाद में, अब बतावा हम लेड़ुआ बान्हे, तिलवा बान्हे, ढूंढी बान्हे, सारी रात अखरवा बताओ, करे। सब बेकार। सब बान्हे ही, पानी सानी पिए का, भूख प्यास लागे। अब जो ना, अब हम चली जाई दी घरे, सब खाए बैठ जाए। वो तो सब खाए बैठी गई है। क्या? सब खाए बैठी है। अरे चला, रहा जा, सब धरे रहा चोराई के, वह ले चला हो, जल, चाट के ले चला, चले। एक काम करे, हमरे बाबू जाता है यहाँ। हम जाते हैं। बाबू तोहका खाए के पानी पिए काम दे। हाँ। भैया बाबू तू जा, चला जा, हमारे तो नरक आखिर होइन गया। जा, जा। हाँ। अच्छा रहा जा बिटिया तू अब, हाँ। अब की नहाए के लौट के आई, तो तब चलो। हाँ। जा बाबू, चला जा। चल भैया, गड़िया में मिले? हाँ, हाँ, मिले। मिले? चल, चल, जाओ। हर हर गंगे, हर हर गंगे, हर जय राम। समाज वाली बात जाए, ये हारे ना होते, ये कुछ हो नहीं देते। हमसे ये कहते, "भैया, अब दोनों पाँव पूजब, हम तोका कुछ न दे पाउब।" अगर हम इनसे मांगित कि नहीं, हमका ई चाही, तब तो कहें कि हाँ, नहीं, चार चक्का देब। हाँ। क्या कहे तोका चाय लावे के? तो बाप चीनी धई के रहन, कहाँ है जौन चाय लेके आया? हाँ? ले जा, ले जा, ले जा, चाय। ले इधर, अंदर ले जा। ले जा, इधर जो। सारी कमी सारे के एक बाटे, ये जान ले। ई सार एकर रोके रहे कि जौना बिना जौना हमसे पूछे खिचड़ी खाए जे। लिबिर लिबिर करके बिना जौना मेहररुआ के रह जाते हैं, जैसे नात रहा। अब भैंस के गिरा चोकड़ा था। केहू देखिस तो ना? अरे तो तोका का जरूरत है? जौन कमवा अंदरवा करे, ओका बहरवा करती है। केहू ना देखिस तबे तुम्हारे। खुदई मारत ही। देखा बाबू, एक बात तो कह देते हैं, हमरे हरामजादी, आवाज निकालो तो भाई। हमरे मन से जो गुलाम जिन के बता देते हैं तो। हमसे बाहर जिन करे, नहीं तो हम हर केस हम बाहर जिन करे। अरे, जितना इज्जत है दीदी, तो तैयार हो, चली, जितना इज्जत है, देखत ही तो कचर कचर चला। के का सिर रहे, देखा। इनके रच के दुख होत ना, तुरंत नैहरे नजर आवत। ए भगवान रे, हमहू लड़ जात है। इनका और कौनो जिन का टहल करे का। बासन ओसन माजे के होए तो तुरंत तबीयत खराब होए, तुरंत भैया हाँ, तबीयत बहुत ज्यादा खराब है, चला आवत है। हमका कहिए देवरनिया तनी बसनवा माज ले तो तब हो। और कौनो जिन काम करे का, बस खटिया ले लिहे, बिस्तरा ले लिहे, उहे पहुड़ जइहे डाइन कतौ का। कहाँ ये घमोम झुरा दिया हमरे समझ में आवता है, भुकुर भुकुर कई के। बोला ना, दिमाग ना खराब करा। ई घाम तो अच्छा लागता है, ई बरे हियाँ बैठी। मतलब आराम ना आने रचो बे, दवाइयो खाऊ कि ना जो रहन? दवाइया खाए कहाँ आराम बा? एको पैसा का आराम ना, ना, काल नहीं कौन दवाई देता हूँ। हमका लागत है कि अभी दवाई से काम ना हो तो ओका कुछ ऊपरी ऊपरी दिखाई। ऊपरी ना बताओ, कंडा दिखाओ। अरे वो ऊपरी गोबरे गोबरी नहीं कहता है, ऊपरी चक्कर मतलब भूत बैताल दिखाई दिया अंदर वाली। बता। बाबू। हाँ? ये बतावा, का वाई करता है? तब तक जुगाड़ करते हैं, संझवा के आखिर तापा का हो जाए। हाँ, अबे दुनिया में घाम वैसे चुनचुनात बा, तो बस वही। अरे, तो संझवा के जड़ा तोका का, तू तो ले लेबे मोबाइल का तो बैठ जाबे। अच्छा, ये बतावा। हाँ? कवन दवाई लावत हा, कुछ काम साम करत ना है भाई। मेरा एक तरो मारे। अरे, खेतवा के बात ना करता है। हाँ, तो बता कहे। बीमार यहाँ जवन उनका कहत है, और उनका मार दी, मेरा कहता झुरा जाए। अरे बापू। या, हमरे सामने मुंह ढाकत यहाँ, पूरे गांव भर में मिर्चे लंका के डाइन स्टारा। का बा बाबू? हाँ, हाँ, हाँ। ला, ला, तू पी ले जा। ये सहूर है तोरे घर के। कहो जीजा, ये बतावा, ये के ही? तसला कहीं बतावा। के ही? का हम सब गाय भैंस है का? खाए के बाद तसला कहीं पीबे करत ही। अच्छा है। हाँ, तू वह जानत ही यहाँ। जाई तू ले। तो आएंगे हटा लगा दे। तो उनको हम लगते न काहे बाटू? हम ना बाटे, हमका ना देख सकत क्या? ये बाबू जानता है, ये छिनराऊ नहीं के पी पी आज रात में का कहती हमरे लगे पखरिया थे। सब तोहरे ही पखरिया। तोका बहुत मया आई था। वो तो यही पतो वही मयावत है, ये का मयावे ना सौदा गए, कहाँ गर्ज कहे मया आई का? अरे हम तोका बहुत मया आई था। हाँ तो मया, लेकिन एक ना लई जा। तोका चाट लाउब, समोसा लाउब, जलेबी लाउब। हमरे वो चटावे बरे, और खियावे बरे, सब बाटन तू हमका चटावे का। अरे तू बहरवा, बहरवा मान ला रहा थे। हाँ। काम घरा रहे तो कुछ माई कुछ न कुछ तो संभारे रहा तोका सबका। नहीं तू ले ना जावे, बस हम इतना जानी थे बाबू। काहे के ना लइ जा? ना लइ जावे। हम लइ जा। बूढ़ा के इतना ना मया आई गया है। देखा बूढ़ा गया है बूढ़ा। और आजकल जानत हो बुढ़वा जौन है ना, ज्यादा पतोहुए के लाइन मारत है। तब भैया मरिउ गई ही बरे तोरे यही सहूरस मरी ही हमका लागत है। अरे तो मर गया तू बाटू। लव the एक दे। नहीं हट जा, टांगे दे। लव the. सवेरे पेन आए है, अब गुस्सा जिन लगवावा हमरे। नहीं हम समझा। कहती छोड़ दा। अब गुस्सा जिन लगवा। हट जा। ए, ए मुँह सुना। का? तू हमरे साथे रहबे कि अपने छिनरा बाप के साथे रहबे? का दिमाग खराब है, का बोलत है तू? और का? का भा? तोरे बाप के इतना नीयत खराब है ना कि जात हमरे बिना चाट लावा और खियावत रहे ने, समझे कि नहीं? आपन जुबान सही कही बोली तोका बता दी। बहन। देखता है ना यहाँ। ससुरी का एक गिर परी साइकिल। ई बुढ़वा फिर बोलावे ला हमका। ए दुल्हनिया। अरे बाबू, फिर तू नौटंकी करे लगे ना? उठा, उठा, उठा तो। फिर पी के आ गया ना तू? अड़ा दी हो ना। एक के कहिस लेके आवा तो का? एक जो 14 ना लगी रहे। वह तू दूर रह, पहले दूर रह। बेचे, बेचे है। तो का बरे, देखा? या ये, एमा देखा टिकिया है। समोसा बा। कहा दी तनी ढंग से खड़ा हो जा बाबू। देखा ना, चाउमीन है। तू मेरे से आए है। तो तोका के कहिस लावा बरे, पहले ही बताओ हमका। ए? तोका के कहिस लावा बरे का? पहले तू सीधा खड़ा हो। आए का था? बाबू है, बाबू। हैं? का बा? एका के कहिस लावे, बताओ पहले एका के कहिस है? तोका ले, मैं बरे खाए बरे। मैं बरे खाए बरे, तू खा ले, पर ठूस ले। तो ना ठूसबो? हम ठूसब? हम ठुसाओ। खराब हो गई है। ले, खाए, खाए ले, खाए ले। दहिजरू के नाती, भगवती गाड़ू यही पर लेके आए हमका। अरे बेटवा से बियाह करवाए हैं कि हमसे अपने से करवाए हैं? अरे तोका मया आई था। के कही तोका मया आई का? मया आई ना? जिन मया हमका, हमरे मया आई वाले बाटेन। काहे का? पहले तू सीधा खड़ा हुआ। अरे काम टेढ़ है का? तोका का लागत है? तू सीधा है? हाँ? देखा सीधा है। एमा समोसा है। टिकिया है। चाउमीन है। सूधे खड़ा रहा, कम से कम बतावा, हम सुनत है। सूधे खड़ा रहा ना भाई, ता बेटवा देख लेना, तो कहे, एको गत ना छोड़े तो है। का करे? फिर बताइए का करिए वो? का करे बेटवा? वो तो देखे बाद में बताइए ना। का बा बाबू, तू नौटंकी करे आई? ऊ आ बेटवा। का बा? इनका बरे समोसा, टिकिया, चाउमीन लेके आए। का करे ना, ता बाप छीन रहा, लेकिन माँ का एको माने नहीं माँ। हम मर गया ही। नहीं तो। तोका का जरूरत है सब लावे के? काहे का? ना, तू कहा तू लाया, हम ना ला सकित। अरे पतोह है ना। हाँ, तो पतोह है, तू ले के किया समोसा किया गया? देखा तो कैसे चपकता। अरे, कितना ससुर लाइक खियोते ना? अब दूरे रहे, बता देते हैं। बाप है, बस एक लिहाज करत है। बतावा तो आई, उमर जाता है कि चढ़ चढ़ बैठा था, पता हुआ कि कुछ ना पाया है तो। ये ना खमतिया एक मारा यार। तो कौनो जरूरी है कि नटैया बोर चौंक ले? ए बरे कहत रहे कि अपने छिनरा बाप के साथे रहबे कि गंधवा या घर दुआर जो सारे क्या कि घर में कभो नहीं चलत रही कि मारे नाश कर दे या। ओकरा लड़ाई दे। लड़ाई दे, तो खून बह के हूँ। दारुआ। अब चो मार के चला जा हियां से, हट जा तू, आगे सामने से। काहे का? आया जिन में लगा, तंगी भागा वाली। बहुत, बहुत मजा हम ना मजा आई तन, तोहरे पे तो टिकिन बाटी है, बड़ा मजा आते है, बड़ा मजा आए वाला बा। ठीक है। ले ले। ये का हम ले लेता है, तू जा, जा हम खिया ले। जाई? हाँ, तू हटा हियां से, हट जा आँखी के सामने से। हद पार कर दे यार। जाई तू ले। तो आएंगे हटा लगा दे। तो उनको हम लगते न काहे बाटू? हम ना बाटे, हमका ना देख सकत क्या? जाई? एक हमरे नजरी से हटा दो। बोल जाएंगे पहले। वो संझा कहीं आओ फिर। अरे, यस करबे तो हम आऊ रानी में रह जा, तोहरी के आए। चली जाए तो का करब, हियाँ आलू निकोल, अब हम का, अकेले? ज्यादा करबे, अपने बाबू के लगे जल्दी फोन लगावे और बुला ले, चली जाब सही सही अब तोका छोड़ के। तू रहा पहले, तू तो अब बात समझे कि नहीं? जा, तो हाथ जोड़ मन का करा। जा तो ये, रहे नहीं सकते तू। ए यार, एकदम से नरक कइ दे यार, तू बस जान ले। अब चो मार के पहुंच जा खटिया पा, बता दिया तई। नशा शराब में होता तो नाचती जी, हमारे घर पहुंचा इनके सथवा, सथवा न जनी के गोड़ धरे, ही तब तो पाए, यहाँ बता, बता, आया, तू हमका सथवा कहीं, बतावे। हाँ। 200 रुपया देत रहे तेले के। हाँ। हैं? हाँ, 200। और ओकरे बाद संझा की 5 किलो मुर्गा आवत रहा। हाँ, बताओ। हाँ, हैं? और 10 ठो बियर आवत रही। मतलब उहे शीशी आवत रही। ई तो ना कहे, खात रहे। ई तो ना कहे कि ये खाइ ले, छुट्टी पाइ गया। हाँ, तेका जानत ना रहे, हम तो जानते ना रहे कि इतना घटिया प्रधान। प्रधान काका, हम ये इतना जानी थी, हम आपसे इज्जत से बात करत ही, आपका मान सम्मान रखत ही, हम ये इतना जानी थी, हमरा खाए के चाउर ना, ना हमका राशन मिले के चाहिए, हम वोट तोहका देई, तोहका जानी थी। हम दुनियादारी नहीं जानी। हम राशन एक ठेका ना ले, एका तोहका सबको 20 दाय बताए, जाए कोटेदार से लड़ा। ठेका ना ले, हाँ? हम राशन एक ना ठेका ले यही। चला। बाकी और काम होए, ओका बतावा, ओका कराए देबे। चला ठीक है, लैटरिन आए रही, वो खाए ले हमार हिस्सा। अरे प्रधान लैटरिन खाए लागेन कब से? अब घर छापी त बताई। तू सही प्रधान। मुर्गा भात। मुर्गा भात कि मुर्दाबाद? मुर्दाबाद। मुर्दाबाद। तू तो कहा था मुर्गा भात। चला तो मैं खवाए देता हम। चुसाई प्रधान। मुर्दाबाद। चुसाई प्रधान। मुर्दाबाद। चुसाई प्रधान। चुसाई प्रधान। मुर्दाबाद। चुसाई प्रधान। मुर्दाबाद। का भा? का भा? हाँ, बतावा। अब ये होए। अब जो ना होए, क्या होए, होए? का होए? अब छापा परे। छापा परे? धरना देब हम सब। तो धरना दे, काहे जाए, हुआँ कचहरी में धरक, हियाँ हमारे दुआरे धरना। का? जौन आए, वह तो मिले। तू जिन बोले बस, तू इनका फेंकी हुई हड्डी खाता, हमका सब पता है। ये चमचा है। हाँ। तू फेंका ना? हाँ, फेंका। चमचागिरी करत है। हाँ। इनका बैठाए हैं बगली, ऐसे लागत हो कि इनका वो घरे खोए। हाँ, चुप रह जा। घरे के ना, वो सारा काम देखत हैं। प्रधान, तू वहाँ लतखोर, अब तू लात खा वाला काम करता है, जैसे प्रधान भा, तू उसे प्रधानी तू उतरबे। तब प्रधानी तो हम 5 साल में वैसे उतर गया। जगीरा। कालिया, क्या हुआ? ना तो सरदार की पता है और ना तो वीरप्पन के, कहाँ हैं वो लोग? सुबह से यार दोनों को पता नहीं है सरदार कहाँ चले गए, वीरप्पन कहाँ चले गए? कालिया, कालिया, अरे बहुते बड़ा मौका है रे। का भाई? अरे सरदार का पेट गड़बड़ है, हम उनको शौचा के आ रहे हैं। अरे काहे टेंशन ले रहे हैं? वो गए हैं कहीं घूमने टहलने। चलो मस्त से, आज डाका उका डालना नहीं है। सरदार ना तो काम बताए हैं कौनो ना कुछ। अरे चल के मुजरा। चलो डांस करते हैं। Enjoy, enjoy. Enjoy. तो लग जाए का टूका। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो, मल्लो, अरे मेरी कल्लो, मल्लो, अरे मेरी कल्लो, मल्लो, ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो। हमको डसेगा, हमको डसेगा, हमको डसेगा रे। हमको डसेगा। हमको मत दिखाएगा तेरे। काहे सीरियस लेते रे? तो काहे ऐसे ऐसे कर रहा है रे? आ तो नागिन डांस नहीं करत बे का? तो लगे रे। कालिया, सुनो, जितना भी माल लूटेंगे, सरदार को बिल्कुल नहीं बताना है। बिल्कुल नहीं। कैसे होई? अरे, आपस में बांटना है, मालामाल हो जाएंगे और सरदार को गोली मार के गिरोह अपना हम लोग थामेंगे अकेले। सरदार हम बनेंगे। कैसे तू बनबे यार? हम बनबे। हट, हम बनबे। हम बनबे। हट, हम बना सरदार। अरे यार, हम तोसे पहले रहे, तो उनके चापलूसी हम तोसे पहले से करते हैं। सरदार हम बनबे। हमार बात माना, लड़ी जाए प्रधानी, हर पंचवर्षी पे एक जने की सीट आई। पंच, यहाँ गाँव में नहीं, यहाँ जंगले में के वोट दे तोका? के वोट दे कालिया? बनबे सरदार हम। देखा, सरदार से शकल हमार मिलत है। देखा कितना अच्छा सरदार में जमबे, देखा पर्सनालिटी अच्छी है, सरदार हम बनबे। हाँ, कुकुरी के मुँह लेके हमार मुँह देखा, सरदार से मिलत है कि नहीं? सारे नाई के जंगल में जैसे सुगर घूमत यहाँ, सुगर के मुँह लगे सरदार बनी है ये। हमार देखा, हम सरदार लायक है कि नहीं? सारे जैसे खसी के शकल है सरदार, सरदार लायक हम ही। अच्छा। केहू ना बने। अरे लड़ाई हो, युद्ध। अरे देवा। हाँ, लड़ब, लड़ब। लड़ब। का विचार है? चला लड़ा। हमारो ढेर दिन से देहिया चरचरात यहाँ ऐसे लड़े बिना। देहिया ना चरचरात यहाँ, सड़ी सड़ी चड्ढी पहने हुए, चड्ढिया यहाँ परपरात। ज्यादा जिन बोला। एक नंबर, जे चैंपियन आए, वह सरदार बने। बताओ सरदार के, हमारा चेहरा मिलत है कि नहीं मिलत? नहीं मिलत। मिलत है, बोल। जबरदस्ती चेहरा मिलत का होए बे? चेहरा मिलत हो, सरदार वह बने। नहीं, जे जीते वह बने। सरदार हम बनबे। मार होए। सरदार हम बनबे। जे जीते वह बने। शोर शराबा मत करा। शांत रहा। कालिया। शोर शराबा मत करा, या पहला का नवा। शांत रहा, शांत रहा। सरदार पहले माल लूटा, फिर आगे प्लान बनावा जाए। देखा जाए। चला, चला। ए बे, लागत है बहुत बड़ा बड़ा खजाना बा। ये तो मेरा हाथ फोड़ निकाल दिया। आराम से। चला, यहीं बैठ के बांटा आराम से। अरे। या, या। यहीं बैठा। अरे बड़ा ओजन है यार। ईंटा पाथर भर ले है का यार? चुप रहता। एमे कौनो बड़का बड़का थान है। थान ना भाई, कहा पहलवान ना चुड़ैल है। चला, नहीं, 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 खोला ना अभी। खोला ना। देखा, अब हमारी बात माना, ये सामान पूरा सरदार के हाथे तक ना जाए चाहिए। ना, ना जाए, बिल्कुल ना जाए। अगर उनके हाथे चला जाए, बरोबर बटिए, अपन एक भाग निकाल के एक भाग में तीन भाग लगेंगे। ये कालिया, सरासर बेईमानी है। सुना, सरदार तक माल ना पहुँचे, एका एक तिहाई बांट के आराम से आधा आधा बराबर सब जने कइ लीन जाए। ए, ई सब होशियारी ना चले। दो मंजिला छते पर से कूद के हम लेके आए ही, और नीचे मुंह बाय के लखत रहे को कहे। अरे घुसरत हम रहे अंदरवा। दो मंजिला पर से कूदी हैं, दो मंजिला पर से कूदबे तो अंडा फूट गए। दो मंजिला पर से कूदबे, मेहनत तो हम करे। एक मेहरारू देखा, दो चप्पल बहाए के मारी सादर हमका इज्जत हमारी गया, मेहरारू साथे मार खाए सरदार गिरोह के। हम बड़ा कैसे ज्यादा ले लेबे तू? साथे मार खाए ना, लेके आवे वाला हाथ हमारे लगी है, मैं का जान लिया। कालिया, खुशी मनावे के मेहरारू को हाँ चप्पल से मार खाए हैं। हाँ। मजा ही पाए हैं। मेहरारू से मार खाए हम, मार तू कैसे लेबे? अरे यार, हम लेके आए लूट के बस, दो मंजिला छते पर से लगी रहे। नहीं, हम घुसा रहे अंदर। माल लेकिन हम दिखाई दे सबसे पहले हम। नहीं, सब जने क्यों ना ले, हम ले यार, हमारे पूरा मेहनत लगी है, हम ले। कालिया, अगर पकड़ा जाए तो अंदर हम रहे यार। हमारे मुंह लगा, मैं दोनों जने देवे का जान ले। कैसे चाप देबे? बंदूक ले आए के मतलब तो नहीं है, चाप दे। फर्जी काम ना कर, बता देते ही। हम उतार देबे इनकर मुड़िया। हाँ। माल एका हमका दे, हमरे पास रहे। ना तू ले लेबे। ले भैया। तू लाइक दिखावा यार, लाइक दिखावा यार तू। तू दोनों जने लाइक दिखावा।